दुनिया। काट दिस बिल्ली रास्ता। नाहीं, ऐसा बैठा रहेन तो कहेन जाई टहरी आई, जाए देखी सुखवा कहाँ बाटे, बहुत दिन होइ गए नाहीं देखान। नाहीं कहूँ जाओ ना, नौटंकी तनी कम करा, चला आलू बैठवाई लिया। और धनिया लहसुन बोए तो गोड़ ओड़ के ठीक बाटे, सबके बोए बोए उठा, पालक वालक बोए दिया, मिर्चा वर्चा। और अच्छा, हमारे खेत में बरसियन बोए दिया, भैंस के खाए खरते कुछ रह नाहीं जाते। चलो जल्दी कुल बोवाई दियो, ना सबसे पीछे हो जाए खेत। अरे वही खरते हम जाते रहेन सुखवा के बोलावे कि चले नाली उली खोद दलिया बैठा हुआ कोन वोन गोड़ दे। नाहीं सुखे अपन कोन वोन गोड़ खइया मटर वटर बोइन है। जल्दी जाके नाली बना तो ना आई बोई दी। जा तो खाली सुखे के बोलाए ले, ललका के बोलाए ले, ढकनहा के बोलाए ले, कलुआ के बोलाए ले, हाँ? सबसे काम कराओ। और तू केकर केतना काम करत है, आए? हाँ यार, सही याद दिलाओ। ई ललका ढकनहा कौने काम के है? कलुआ अलुआ के बोला लाई कुल मिला के, अब बनाई दे आलू आलू। नौटंकी करत है बड़ा, 1 रुपया के कहाँ ना देते हो, जा बोला ला, बोला ला। अरे यार, रुपया देवे के रह गए तो दोस्ती कैसे हुआ? तोहर सखी लोग खाक दे इकट्ठा हो जाती हो, सुखवा क पकौड़ी बना खियावत रहू। एकरे दाई कहा तू पैसा केतना दे दी थे? अच्छा यार, जिनके पापा जा तू सुखे का और ठीक का नाम हुआ का, और कलुआ के लेके आओ, हम ललकी देखनैया के फुलगेनवा के मिलक बटोर के लेके आवत है खेत में। जल्दी चला, जल्दी, जल्दी। हाँ ठीक बा, जात ही हम बोला के लेके आइब, तेजो बोला के लेके फटाक से खेत में चला आलू लू लेके। अरे बड़की जीजी, तनी हाली हाली बुआवा। अरे बहिनी, का करे, निहुरे निहुरे गोड़ पिराए लाग। ये फुलगेना, अरे तनी लम्बा लम्बा परग फानो। नाहीं फुलगेना, तू ही बोऊ, यहाँ से जाऊ ना कहूँ। अरे भौजी, ये तो निरहू भैया बैठा है ना आराम से। अरे सुखे भैया, वह खेतवा में हाफत डाफत चला आए नहीं है, बड़ी बात है ना, तो रहिए में बेहोश होके गिर जाते ने। सरऊ हमार बैठत तुहूँ से देख नाहीं सोझात है। हरिया नाई भैया, दोपहर होइ जात बाटे, धूप होइ जात बाटे, ही नाते कहत हई भैया, जल्दी बवाई लो, निकल चला जाए। फुलगेना, एक बात बताई, हम तुहें बहुत मुहाइत है, आज हम आए नाई होत, लेकिन सुने है ना कि फुलगोनो यहाँ आलू बवावे, तबे तबे हम और आए हैं। अरे तो का हमरे नाते आए हो, कौनो हमार आलू बवाए आए हो? कहबो तो तोरे वालो खेत बवाई लेवे में कौन बड़ी बात है, बस तू हमें बुलाओ तो एक टोक है। अच्छा मजे बतुआ मजे, तोहर मम्मी हो बगलिए हैं। ओ, सब हाँ हाँ भर लेहन, पापा मम्मी के बगैर ना सब हाँ हाँ भर लिहिस। तो सबके हाँ हाँ भरे से का हुआ था, हम तो नहीं हाँ हाँ भरे हई। अरे बाप हो, तुम्हें का हो गया, तू का नहीं हाँ हाँ भरी? नहीं, हम चली हाँ हाँ भर ली, ओकरे बाद सबसे 10 रुपया हमहू मांगी। अरे नाई फुलगेना, हम ही 20 रुपया मांग लेवा करब, तू का करे मांगबू? अच्छा, तो मिलाए जुलाए के पैसवा तुहे मंगही के है, कमा के नाई है ना? कमा के हियाँ तो हम बहुत कमाई ली, गौवा में बहुत जन के बात जानी थे, जहिस के दे तोहार बात जानी थे, उहे हमें 10-20 पकड़ाई दी। नहीं, नहीं, इहे तू करियो, मेहनत कइके ना कमाए का है, हम ऐसन मनई से बियाहवे नहीं करे का है। अरे मोरी माई रे, देखत हो मर्दा सामी लोग, हमें कब मेहनत लाग रहा था, हमेशा कान उतार के बात सुने के रहा था। अच्छा ये कल्लू है, जल्दी जल्दी बवाओ, चल। ये कल्लू, जब हमार तुहार बियाह होइ जाई, तब हमार सखी सहेलर पूछी कि तुहार आदमिया कौन काम करत है, तो हम इहे कहब सबसे कि हमार आदमिया ब्लैकमेलर काम कइके पैसा कमात है, मेहनत से पैसा नहीं कमात है। अच्छा, तो तोहार कहे के मतलब है कि हम अकिल ना खर्च करी रुपया कमाए के लिए, यहर वहर जांगर खर्च करी रुपया कमाए के लिए। देखत है भैया, काथी कार्टून पे कार्टून बनाओ, ऐसन बौराही मेहरारू तोहे सब देखे होबो। हे कलुआ हे, तो देखत है काम नाय करत है, कब से बतकही करत है। तब मने तू ही कवन लड़िया उल्टत है यो? अरे तू अपने बड़के पापा से जबान लड़ावत हो कल्लू? नाय बड़की अम्मा, बात लड़ाई थे। नाय नाय, बात ना लड़ाओ, काम जल्दी से निपटाई लो, भाग चला जा घरे, ना तो बहुत धूप हो जाई। ए बड़की जीजी, कुल बात छोड़ तू, हमार जीजी ठीक कौनो मजाकिया गीत गौ तू, हमार जीजी हो, हंसी मजाक गौ नहीं। अरे हाँ, अरे ललकी मने आलू बवाई में कौनो गीत गौनई ना गावे तो राम जाने बेकार है राम, तबे कहा थी मना काहे नाई लागत बाटे। पनिया बरसेला राजा अषाढ़वा में, पनिया बरसेला राजा अषाढ़वा में, पनिया बरसेला राजा अषाढ़वा में, अषाढ़वा में हो अषाढ़वा में, पनिया बरसेला राजा अषाढ़वा में। एही बरिसिया में सास बही गईनी, एही बरिसिया में सास बही गईनी, सास बही गईनी हो सास बही गईनी, मोरे बाबू लोग, हमार गाना और आलू बोए वाला वीडियो कैसे लगा? अच्छा लाग हो तो वीडियो लाइक कर दिया और चैनल पर नए नए हुआ तो जाके चैनल सब्सक्राइब कर दिया। ऐसे ही रोज मस्त मस्त कॉमेडी वीडियो आप सबके पास पहुँचा करी।